का बताई बहिनी, आधी रात तो बीत गए, हमरे अंघइये नाय लागत बा। रजाई मुँह लपेट के वल्ली है, और नींदे नाय लागत बा। अजा रे जाए बहिनी, आधा से ज्यादा ध्यान तो हमार वही गजरिया के हलवा में लागा बाय, त का सोई न पाई। हाँ बहिनी, आज हमार पतोहिया गजरी के हलवा बनाए बाय। हाँ बहिनी, बहुत बढ़िया हलवा बनाए बा गजरी के हमरे पतोहिया। अरे तो बहिनी, पतोहिया हमरे रच के बनाए बा बड़ा। हाँ, खोवा मिलाए बाय, काजू बादाम पिस्ता मिलाए बाय। बनाए तो बड़ी नीक बा बहिनी, मुला हमार पतोहिया तना चान डाल दिया न कि तुमसे का बताई हो बहिनी। खाली हमका एक्कै कटोरिया देहे रही हलुआवा, आ तब के कुली ले जाके फ्रिजिया में ही भर के धरे बाय। और जनबे करत हू बहिनी, जब तक हम कौनो चिजिया नीक के खाई नाई लेत ही अघाई के, तब तक हमार जीव वही में लागा रहत है। अब का करी बहिनी, घर वाले तो हमरे सब सोई गवा हैं, और लेकिन हमार जियरा वही हलुआ में लागा बा कि कब पाई कब खाई ली। ये बहिनी, हमार सगरो जियरा वही हलुआ में लागा बा। अब का करबे करी बहिनी, एक काम करत हई, हमरे पतोहिया सोवत हुए, चलत हई फ्रिजवा मा से निखार के लाउब हलुआ, और दो चार कटोरिया बढ़िया खाब। बिना खाए हमरे ठंटुकई नाय ना अब। ये जान ले बहिनी, बर्दाश्त ना कर पाउब। चलत हई पहले दो चार कटोरिया खाब, तब वही लागे जाब सोउब। हाँ, नाहीं हमरे अंघइये न लागे बहिनी आज। ये बहिनी, जाई हाले निखार के लाई और खाई। नाहीं जो कहूँ हमार पतोहिया रतिया में जाग जाए, त कहिहैं बूढ़ा रतिया में खाती है चोराई के। लेकिन ए बहिनी, जब तक हम जात ही हलुआ खाए गजरिया के, तब तक आप लोग हमरे चैनलवा का सब्सक्राइब कर लिया जाए जल्दी जल्दी। हाँ, और वीडियो नीक लागत हुए त वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए, कमेंट करा जाए। जाई बहिनी, दो चार प्लेट खाई ली हाली हाली, नाहीं हमार पतोहिया अँखिया ही उठी जाए ना, त बहिनी टोला पड़ोस का पूरा गउँवा भरे में हल्ला मचाई दे। हाँ बहिनी, अब मजा आए हलुआ खाए में। अखिया हा, एक कटोरिया दे रही हमें हलुआ खाए का, वो बहिनी छोटा भरे कटोरिया रही। ये बहिनी, बड़ा बढ़िया महकत बा, बहुत बढ़िया खुशबू आवत बा। अरे बहिनी, तो अपने खेते मा के गाजर रहा, बढ़िया ताजी ताजी गाजर रही, ताजा ताजा दूध रहा, बढ़िया खोवा बनाई के तब बनाए बा हमरे पतोहिया। अरे ये जान लिया बहिनी कि हमरे मन के बनाई देहे बा हलुआ बन के। ये बहिनी, दू कटोरिया हलुआ लेके आही बहिनी, तोहरे सबका खाए के तो आवत जा। हाँ बहिनी, नाहीं तो कहबू कि हमका बड़की जीजी पूछबे नाहीं करी। लावा बहिनी, हाली हाली खा ली, नाहीं तो कौनो पता नाहीं ना अखिया ही के कब पहुँची जाए। अरे वाह बहिनी वाह, मजा आइगा एकदम। अरे बहिनी, बड़ा स्वादिष्ट हलवा बना बाय। हाँ बहिनी, यही के मारे हमरे रहाइस नाहीं होत रहा। हाँ बहिनी, अबहीं के बढ़िया खाए, अब चलत ही बढ़िया चैन की नींद सोउब। थोड़ी का और खा ली, तब वही लागे जाई। अरे मोरी मैया, का जनी बिलार आए बा का हमरे घरा में? लागत बा बड़की बिलरिया आए, एतना तेज तेज कुछ खाती बा, जाई देखी त। ये बिलरिया त और अति मचाए हैं, नीक क सोवे ना देती। जाई देखी बहिनी त, का जनी का खाए डालती बा, बड़ा तेज तेज खाती बा बिलरिया। अरे मोरी मैया, ई त बड़की बिलरिया आए। अरे अम्मा, तू रतिया में उठ के हलुआ खाती है, हाँ? अरे मोरी बहिनी, ये अखिया ही कहाँ से उठी गए? लिया बहिनी, जथु का डेरी रहा, वहाँ होई गवा। अरे अम्मा, बोलती हो काहे नाय? माने के परे अम्मा, बड़ी हाहिन यहाँ मुला। हम तो ये सोचे नाय रहन कि तू इतना हाहिन यहाँ, रतिया में उठ के हलुआ चोराए खाती है। ये लखा अखिया हा, का कहती है? हमका हाहिन बनावती है? कौनी वारिस तुमका हाहिन लागत है हम, हैं? कौनी वारिस लागत है बतावा? लागत ना है अम्मा, होबे करा हाहिन। नहीं तो बताओ कौनी वारिस लागत है तहिका हाहिन? कौनी वारिस लागत है? अरे अम्मा, जब हलवा बनाए रहन ताजा ताजा गरम गरम, त खाना के साथ देहे त रहन खाए का। आ तू रतिया में उठ के फिर खाती है हलवा। हाँ तो तू का कहा चाहती है, खाई ना का तोहरे मारा? हम तो अपने घर में लइके खाते का, दूसरे के हमन डाका मारे गए है का? करे अखिया ही, जब इतना ढेर के हलवा बनाए रहे हैं, त का करे एक्के कटोरिया दे रहे हलवा हमें? अरे तब अम्मा, तुहका और ना मांग लिए चाही, हम त कही कि एक्के कटोरिया खाबू। और एक्के एक्के कटोरिया तो सब खाए रहे, का तू ही अकेले खाए रहे एक कटोरिया, और सब भरी भरी खाए रही। ये लखा अखिया हो, का तू ना जानती हो? का तू ना जानती हो सबसे ज्यादा हम ही खाई थी? जब सब एक एक कटोरिया हलवा खाता तो हमका चार कटोरिया दिए के रहतू है। हाँ? और नाई बड़ा के कटोरा में दिए के रहा या कटोरा भर के, वो झीन भरे कटोरिया रहा, पदुम्मी में दे रहे, पदुम्मी में हलवा। हाँ? बहिनी, झीन भरे कटोरिया रहा, वही एक कटोरिया हलवा दे रहे। खाई लियो बहिनी, पता ही नहीं लगा, हमरे गटइयो तक नहीं गवा। अरे अम्मा, ना जानत रहन तो ढेर के खात हो। हाँ, नहीं तू का बटुलियन दे दे होते ना, खाई ले होते ढेर कुल्ले। का रे दखिनाही, के अपने घर में आवाज आवत बाय बड़ी? का जनी हो ललका जीजी, हमहू कब्बे सुनात बा, हमहू कब्बे सुनात है। हे ललका जीजी, हमें अपने घर में आवाज आवत बाय। हाँ दखिनाही, हमें लागत बा बड़की जीजी बोलती है बड़ा तेज तेज। चला हो ललका जीजी, देखा जाए तो का हुआ था बाय। हाँ चल दखिनाही, तो चल देखा जाए। अरे का होइगा बड़की जीजी, का हुआ, का करे तोरा सब इतना गुहार लगाए हा? का होइगा जीजी, का होइगा बा? कुछ ना ललकी दखिनाही, कुछ ना भवा। का होइगा हो रामपुरा, हा तुहिन बतावा का होइगा? ये नहीं मटका हुए हथियो। राती के 3 बजत बा, आइ के मटका हथिया हलवा चरुआ के खाती हैं। अहि रे मोरी मैया रे, राम पुरहव ई का कहती है? नाही हो राम पुरहव, हमार जीजी असा नाई है। का रे अखियाही, का कहे? हमका मटका हथिया कहबी? काहे ना कहब मटकी हथिया, काहे ना कहब है? वैसे तोहार कामे बा, जब कहे वाला काम करबू त कहब। कैसे कहबी रे अखियाही, कैसे कहबी? मारब बब्बा तहन अखिया निकल के जाके बहरिया परे। हाँ? जतने तुहका ना बोले तो ओतने तू मूड़े पे चढ़ी जाती है, हाँ? आ जब नीक के खाए भरे के ना देबू तब चरा चरा खाबे करबे। आ दिन भर तो हरदम खात रहत हो कुछ ना कुछ। का जानी कितना बड़ा तोहार पेट होई गवा बा, अघाइन ना आवती हो। अरे राम पुरहव बहिनी, हमरे जीजी के ऐसा ना कहा, ऐसा ना है ना हमार बड़की जीजी। हाँ, जस तू सोचत है। अरे अबहीं तोहरे सब का जनबू एका हथिया का, मटकी का। बहुत हाँ ही बा, बहुत खवा चुके ने का। अबहीं तो ये मटका तोहरे सबके पाले परी ना है, जब पाले पर जइहे ना तब तोहरे सब जनबू। हाँ, अखिया काहे जिंदगी अब तोहिन खवावत चली आवती है हमें, तब तू जानत ही। आ जिंदगी अब तो नाई खवावत है, लेकिन जहाँ से खवावत है, वहाँ से तो जानती नहीं है। बतावा बहिनी, ये हमार पतोह हुए, हमार पतोह हुए, हमार कवन इज्जत कर दी है, देखती नहीं है बहिनी। हम तो कहित बहिनी, यस पतोह केहू के न दिए, भगवान करे यस पतोह केहू के न मिले। बहिनी, हमरे किस्मतिया फूट रही, जवन एका लै आए न अखियाही का। वह हमार बेटौना लुभाए गा कानी कहाँ से एनका अखियाह के ऊपरा। बहिनी, एक जगह ही लड़की देखे रहन अपने बेटौना ताईं, बढ़िया दान दहेज मिलत रहा। दहेज में चार चक्का गाड़ी मिलत रहा, 50,000 रुपया पैसो मिलत रहा। मुला का बताई बहिनी, अपने बेटउआ कहे में लागी गए। हमरे किस्मतिया फूट रही, जवन अखियाही के पाई गए हम। किस्मतिया तो हमार फूट रही बूढ़ा हमार, जवन तोहरे यस कबाड़खाना घर में पहुँच गए। तू हमार बूढ़ा ना हाहिन हुआ दरिद्री। ए तोहार हाहप्पन और दलिद्दरापन तक कब्बो छूटे ना। देखत है दखिनाही, देखत है राम पुरहव कैसे कैसे बोलती बहन अपने बड़की जीजी का। हाँ हो ललका जीजी, देखत तो है, अपने सब तो झूठा ही आवे लागेन। अरे अखिया हो, जतने हम तोका ना बोलित ना, वतने तू बढ़ी चढ़ी चली जाती है। ना तो तू हमें घरे में नीक के रहे दियती है, और ना तो सुख से खाए दियती है। ताजा ताजा बने के अपना खाबू, जवन बासी तवासी रहे वका हमें देबू खाए की ताईं। हम तो कही तो बहिनी सिरज लिया थे, जवन बासी तवासी खाए लेती है, त तू रोज हमें बासी तवासी लाई लाई देबू खाए की ताईं। हम गोरू भैंस टहरी है का? अरे मटका, तू कौनो गोरू भैंस से कम है? गोरू भैंस से बढ़िन के यहाँ तू। हाँ? अहि रे मोरी मैया, गजब बेइज्जती दखिनाही, गजब बेइज्जती बड़की जीजी के। हाँ हो ललका जीजी, जान लिया अपने सब झूठे अपन नींद बेकार करेगा। जानियो ललका जीजी, ई सासु पतोह का झगड़ा है, अपने सब का करा जाए। हम तो यही घर से उबियाए गए हैं एकदम। यह मन कहत कि बहिनी घरा वरा छोड़ के चली जाए कहूँ अंते। हाँ बहिनी, यह मन कहत कि एक ठी कटोरा वटोरा ले ली और जाए कहूँ भीख ऊख मांग के खाई। हाँ? कम से कम बहिनी भिखिए मांगे के खाई ले, उहे सुख मिले। यही अखियाही के ताना ताना सुने के मिले हमें। अरे मटका, तू वह करे लायकी है, और कुछ तो कही न पाबू। खाली वह भीख मांगे लायक है और कौनो काम करे लायक ना है। जा निखर लिया, निखर लिया, वह कटोरा ले लिया और भीख मांग के खाई आपन। हे अखियाही, तो हमें अकिल ज्यादा ना दे, का जान लियो। आपन अकिल तो अपने लगे रखो, हमें ना चाहिए तोरे अकिल। ये ललका जीजी, हमरे एक आइडिया I गए वहीं के। कवन आइडिया दखिनाही, कवन? हे ललका जीजी, जहुली की सास पतोह झगड़ा करे में लागी है, तहुली का अपने दोनों जनी चला कजरिया के हलवा गाँठ लिया जाए। अरे हाँ दखिनाही, तै तो बड़ा बढ़िया दिमाग लगाए। हाँ, वो ललका जीजी, जहुली के इनके दोनों जनी लड़ी हैं, झगड़ी हैं, तहुली का अपने सब कुल हलवा सफा चट्टा कर दिया जाए खाए पी के। अरे तै तो बहुत तगड़ा दिमाग लगाए दखिनाही। अरे तो ललका जीजी, ई तो हमरे बाएं हाथ के खेल है। ले लिया वह बड़का कटोरा। घरे घरे जो भीख मांगे के खाबू ना, तब पता चले तोहार मटका। जवन दिन भर में चार दाएं खात थरिया भरी भरे ना, तब पता चले वही लागे तोहार। देखत यहाँ बहिनी, ये अखियाहा हमका भीख मांगे ताईं निखारती हैं। घर दुआर हमार, और चली हम भीख मांगी, ये घर में बैठी बैठी खाइए ना अखियाहा। महारानी बनी है अपुआ, महारानी। और का मटका बनी तो है ये है महारानी, का करबू? का हम तोहार कमाई खाई थी? तोहार कमाई नाहीं खाई हम, अपने मनसेधू कमाई खाई थी। कहा था अखियाही चुप्पई मारे रहे, चुप्पई मार के वहीं खड़ी रहे जहाँ खड़ी है। नहीं तब ये हलवा वही मुँह में हलाई देबे, एका जान लियो। चला हो जीजी, चला अपने सब हलवा खावा जाए, नहीं तो यही टीटी मामो के बाजे। अरे चल दखिनाही, चल चल, हमार खाए के मन कहत बा हलवा। चल थे बहिनी, हमरे सब हलवा खा गा जरी के। बहिनी तोहरे सबका आवे को तो चली आवा खाई ताए। हे वैसे बहिनी, चलते चलते अगर आप लोग का हमरे सबका वीडियो नीक लागे होए तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। अब बहिनी आप लोग का वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बतावा जाए। और ये बहिनी, वैसे अगर आप लोग हमरे चैनल पर नया होई हैं तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया जाए। तो चला बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय, टेक केयर।